हेलो, अरे हाँ भाभी जी, कहत हई ना। अरे अउतई है भगवान, इतना चिल्लात काहे के हो? पहिले ई बतावा आवे के कहाँ बा? हाँ, हम आपन गाड़ी हुईं स्कूले पे खड़ा कइके पैदल ही आवत हई। सीधा, सीधा लेफ्ट। अच्छा ठीक बा, ठीक बा, आवत हई। ई त बड़ा जाना माना गाँव लगता। अइसन लागता जना हम यहाँ आई ही एको दैया। हेलो, अरे हाँ भाभी जी, अरे एक मिनट, तू प्रदीप के घरे क हऊ का? देखा, हमार शक सही निकला। अच्छा ठीक बा, हम आवत हई। लागत है ना, ई पुराना वाला केस फिर से उभर गयो बा। एक तो बारिश आवत है, चली जल्दी जल्दी। ई बुढ़वा ना, बुढ़वा बहुत अत्याचार कइ देहे बा। और आज हम बोलाए हैं 100 नंबर, आज आए ना, जब इनके गाड़ी में गोजी ना आए, तब समझ में आए। अब आवे पहिले तब पुलिस बोलाए ही आज। जौन बहुत मनमानी में, हमेशा जब मना कर तो मेड़ काट लेइहैं, मेड़ काट लेइहैं, हमेशा डाँड़ काट काट एकदम जीव बिवाए दिहे हैं। आवे दे आज। फोनवा हमें बहुत मैडम जी। अच्छा, तोहईं बुलाए रहू? हाँ। अब बताओ, काम का रहा? काम ई रहा ना। एके बहुत नीच हमरे गाँव में बुढ़वा। नीच? हाँ। उनकर नाम नीच हो कि उनकर हरकत नीच बा? अरे, ओकर हरकत नीच बा, नाम तो बहुत सही बा, लेकिन हरकत बहुत ज्यादा नीच बा एकदम। जब नाम सही महतारी बाप रखे हैं, त हरकत काहे के नीच होई गया ओकर? अच्छा, ई बताओ, बात का बा? पहिले बतिया बताइबू, तब त हम कुछ कंफर्म करब। बात यही बा, जवन चीज बिदा मना करब, उहे काम करे उ। इतना बड़ा नीच बा। का करे सऊ? रोज पानी बरसे, रोज पानी बरसे, पानी मतलब जाए तो कौनो बात नहीं, लेकिन ना रहि रहि जाए, ढुके ढुके जाए, जने हम जान न पाए, जाके हमार डाँड़ काटे। मतलब इतना झगड़ा तोहरे सबके बीच में ये डाँड़ बदे होता? इतना झगड़ा ना आए, ओकर घरे गए रहे ओरहन लेके, लेकिन ओइ समय ना पानी बरसा रहा और उ मतलब ना रहा उहाँ, अरे गा ढुके ढुके मार डाँड़ काटत रहा, उ गए हम पकड़ ले, घरे ले आए का ओरहन लेके, तो ओकर बुढ़िया और बुढ़वा दुनू मिले में लथेर के मारे नहीं अपने दुआर मा। तोहईं? और का? लथेर के मारे? लथेर के मारे दुनू मिला। तब तो तू सही करू हमके हम बुलाए कहे के। चलो हम 100 नंबर बोलाए, तो कहे हाँ हाँ बुला ले, जो ना आए वो हम देख लेबै। और नाही तो हम सोचे लागत खाली डाँड़ बदे तू सबे मतलब झगड़ा करे है, उतना दूरी से हम 50 रुपया के तेल लगाए के आई हैं। तब तो पूरा तेले तेल हो गयो होबो, एकदम कपड़ो पूरा तेले से भीज जाए, गन्हाए लागे और तेले से नहाऊ भई होबो। अरे मतलब अपने शरीर पे ना आए, अपने गड़िया में तेल लगवाए के आए हैं। तो हाँ, गड़ियो तेल लगावत है? अरे तुहू एकदम पागल हो का? जौन हम अपन गाड़ी लेके आए हैं होंडा प्लस, ओमे मतलब 50 रुपया के तेल डलवाए के तब आए। से कहा ना डलवाए का, तू कहा तो लगवाए के आए हैं। अरे तुम्हें डलवावा लगवावा एक ही बात हो ना। चलो ठीक हुआ त एक काम करे, जितने लेट होए है ना, बकवास करब एकदम लेट ही होए। ऐसी अच्छा चला वही बुढ़वा किहाँ, जौन होए आपन फरियाई लेवा जाए। हाँ, बुढ़वा किहाँ चला और वही से पैसा कौड़ी दिवाए देवा। तोहर तेल लेके। कुछ एक्स्ट्रा दिवाई दो, पॉकेट मनी। चला 2-4 रुपये दिवा दे। 2-4 रुपये जना हम भिखारी ही, भीख मांगत हई तोहसे। अरे तो 4-5 रुपये के एक समोसा आवत है, एक समोसा खा ले, पानी पी लेबू और 50 रुपये तोहर तेल दिवाई दे। अरे नाही, कम से कम 1000-2000 एक्स्ट्रा दिवाई दे। 50 रुपये के तेले में 1000-2000 एक्स्ट्रा? अरे तो जौन काम करे आई है तोहार का फ्री में करे आई है? चला ठीक है, बुढ़वा चलती दिवाई दे 1000-2000 एक्स्ट्रा, ओकरे बाद थुआ का कही जात है, ओके जरूर ले जाओ। लइके ना जा, पहिले तू चला त खाली, ओकरे बाद उनकर जौन हिसाब किताब होए हम अच्छे से कई लेब। लेकिन डंडो ना करो, ओकर गाड़ी में का डलबो? डंडा कौनो जरूरत ही नाई बा है। हमार हथवा ही काफी बा। हाथ डलबो गाड़ी में? छी, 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 अरे नाही भाभी, तो गजब बात करत हू। तू चला अच्छा हुई, ओकरे पहले सुना, गाड़ी में हाथ जिन डालू, कहाँ से कोई गाड़ी से हगत है, और फिर हगा लग जाएगा, नहाए लग। तू कितना उल्टा सीधा बतियावत हू। चला त ना, गाड़िया में हाथ डाले का जरूरत बा है? हम ऐसे फरियाई देब। अरे पुलिस है, एकर मतलब ई थोड़ी ना बा है कि डंडा रहे तबे काम चले। चला, चला तू। चला। आवा। बतावा, पगहा ऐसे इन्हन छोड़ देहन, ना कहेन कि का कहिए, छोड़ के एके बोकरी के गटई में लपेट देई, लेकिन कुल यही पगहा ऐसे छोड़ देई। एक मिनट। ई त उहई बुढ़वा बा जो नगदी रहिया हमके रिश्वत दे के भगाए रहा। का बा, मुँह का लाग बरवा, उ दढ़िया पाक गई बा ना, बुढ़ाई गए हैं। अरे नहीं, नहीं, दाढ़ी वाली बात नहीं होत रही। ए बुढ़ऊ, यहाँ दतवा सही है, तुरंत आए ना। 2 मिनट। ए बुढ़ऊ, याद बा तोहके जो नगली दैया हम आए रहे, हमके तू रिश्वत दे के काम निपटाए रहा अपन। केथा बिना आई हो मैडम जी तू? ई जौन तोहार पतोह लागत हिन का? अरे, ई पड़ोसी हो, ऐसे बड़ा हमार 36 के आंकड़ा रहत है। ए नहीं बुलाए हिन हमके। आय? हाँ। अरे कुछ ना, अच्छा ई बतावा, आय? कैसन तू बुढ़ाई देंगे, तोहरे ज्यादा जवानी छटकी बा का? अरे एकदम तूफान मार। ए मैडम जी। तूफान मार। तूफान मार, हाँ, उफान मतलब कि जौन होत है। ये बोकरी के जगह पे का बैठी हो? आवा चला, आवा, तब बात करत है खटिया अच्छा, उटिया चला। बैठ के ना, आवा। मैडम जी, वैसे कैसे हर ओरी के तू रुख पकड़ लेहू? कहे मैडम जी, आज तक तू कबो खटिए ना देखे हो कि बैठी ना हो। आज और हे, हे, तै का करे यहाँ आई है? उधर भुला गया का जो पटक पटक मारे रहा? हाँ, तो अपने घरे जो, यहाँ हमरे घरे का करे आई है? अच्छा, अच्छा, एक मिनट, एक मिनट। यह जगह है मैडम जी, पटक पटक हम ये ना उनका बूढ़ा मारे हैं। ई बतावा, तू सभे एक बिचारी अबला नारी के पाई के इतना मारत गया कि तोहरे सबके ई का हो? अच्छा। देखो मैडम, कितनी बड़ी छिनार हवी। देखा। उ मैडम जी फैलाए रही ना, तो हम कहे हम फैला ले। हाँ, इहो बात सही बा, हम अरे तो मैडम जी आई है इतना दूर से डोलत डोलत, तो उनकर गोड़ थक गए होए। आई थोड़ा मैडम जी, दबा दी का? काऊ? गोड़वा। अरे नहीं, इतना कृपा मत करा हमरे ऊपर। मैडम जी गाड़ी से आई हैं, तो कहाँ से थकी जाइए? हाँ, हाँ, वैसे भी तनी हम सुना। समझ ना पावत है मैडम जी, कैसे तोहरे साथे घूमता। एक बात बताई? उ मैडम जी हमार सहेली है न तबे। बात ऐसन बना, तू उनका डाढ़ ओढ़ काटे रहा का? बोला। अच्छा, मतलब ई तोहे बोलायस का? हाँ, और जब तू सबे हमरे जान, तू और तोहार मेहरारू, इनका मेहरारू रही? हाँ। मिल के मारे रहे तू सभे? अरे, अरे, मौसी लिलगाले। मौसी लिलगाले जग नाय। हे मैडम जी, तू न जनबू एकर काम समझू, ई बहुत बड़ी हरामी हो कहत है, हरामी छिनार कुल हो ई एक नंबर। तू, तू, हाँ, तू का करत हा? एक चीज बताई देई ना, अब हाँ ऐसे ढकलवा धर के फेंक देब, चली जाबू समझू। ए, ए, ए! जा खाए। धरबी, हाँ, धरबी। एक काम करा, तू सभे आपन फरियाइ ले, हम जात हई। नहीं, मैडम, देखा जैसे वही पकड़े ना, ऐसे मार रहे दिनों में, पटक, अरे, पटक। जब तोहरे पास पुलिस बैठी बा, तब तोहरे सबके डर नाई लगत बा। देखा, ई मारत पहिले ना। हमरे आए न आए, फायदा का मैडम जी, तू निकला, तू जा, यहीं कौनो मतलब ना हो तोहे आए। वैसे भी जाना तो तू तै जो अपने घर, तै जो। अरे नहीं, एक मिनट, एक मिनट रुका, एक मिनट। तू कहे रहे ना गाड़ी में हाथ ना आई, नावा? गाड़ी में हाथ ना आवे, हम कब कहे रहे? खटिया जो हम यहाँ बैठी रहू। अरे नहीं, गाड़ी में हाथ ना आवे बिना नाई कहे रहे। ए बुढ़ऊ, एक ही काम कह देता तनी। का? आज इतना दिन बाद तोहसे मिली है, रच के पानी वानी पियाई दा। पानी? हाँ, लेहे आओ बुढ़ऊ। बड़ा कृपा हो जाए। पहले के गर्लफ्रेंड हो का? अरे नाही, यहाँ आवा, एक ही बात बताई। पहले सुनो, तू हमारी ओर से आई हो, तो हमारी ओर से रहू, और अरे, तू काहे के टेंशन लेत हो? हम तोहरे ओर से आई, तोहरे ओर से रह। हाँ। लेकिन का हो ना, थोड़ा बुढ़वा के ना अपने झांसा में फंसावे के होए ना, जब ओके फंसाई तब ना मनी ओनी निकाले तनी। अब है ना जान, तो टेंशन मत ला, अगर करकस्से बुढ़वा दे दे तो उम्मा से थोड़ बहुत तो हो के दे दी भाई। तब ठीक है, तब ठीक बा ना, यही नाते कहते कुछ बोला मत। ठीक। अबे साले। ला, जौन बचा कुचा हो, वो पी ला। पूरा कपड़ा खराब कर दी है। ए मैडम जी, 1 मिनट, दूसर लेके आवा। एक काम कर, अबकी तू यहाँ आवा। हमके ऐसा तू यहाँ आवा। हाँ? नहीं तो अबकी फिर हम, हाँ। चलो, कौनो बात नहीं, हम ही मेहराई जाते। हाँ, तू तनका बीच में आऊ, सही रहे ना। उहे कहत है ना कि देखा, बुढ़वा से तनी बच बचाई के रहा, कुछ बोला मत, काहे कि भाई आपन काम निकाले के बा, और अपने काम के लिए गदहो के मम्मा कहे के पड़त है, ये तो नाहीं जानत हौ। मैडम जी, ला पानी। अरे दा पी ले, साफ हो गया। अपने हाथ से पीबा तबे पीहे का? पिए लाए बा कि नाहीं? अरे मैडम जी, एकदम पिए लाए हो गए, हमें लागत है, का कही जात है ना, साबुन से धोए हो, भीग नाते हल्का लोटो महकत जानू। अच्छा, तबे सूंघत है। हाँ। अच्छा, एक काम करा भाई, पकड़ा भाई, पियत है। अच्छा। ई बतावा, अरे, तू मनबा कि ना मनबा? हाँ? ऐसा लागत है। ए मैडम जी, काऊ माने की बियाह करे आई हो का? तोहरो नियत सुधरी ना भाई। उ कभौ न सुधरी है। मैडम जी, जोन दैया पारी पैसवा दे रहे, याद हो ने? हाँ, हाँ, याद बा। ए मैडम जी, एके हटाइबू तबे कुछ बात होई पाए। रुका, देखा, अच्छा 2 मिनट तू जा, बुढ़ऊ से रचका हम बात कइ लेता। 2 मिनट ते घरे से आई। बात ऐसन बा ना कि अब बुढ़वा से एकदम सीरियस बात करबई, ठीक बा? पैसा ए मैडम जी, हम बताए देत है, देखा, ओकर तरफदारी जिन कुछ करू और जिन सुनू। अरे तू चुप रहा। अरे कुछ ना। पनिया धई के आई, अबहीं पीबू। जा, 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 धई के आओ, बाद में पियब। आधा आधा पैसा हो चाहे। टेंशन मत ले, तू जा, तब ना हम बहकाई। देखा करती ढुक के कितना पैसा लेत हो। हाँ, अच्छा, चला, ठीक बा। अब बतावा तू, एहरावा तनी सिरकते से बैठ जाई बुढ़ऊ। बड़ा दिन बाद तोहसे मुलाकात भवा हा। एक दइया आए रहे तोहरे किहाँ जब, तू हमें रिश्वत उश्वत देहे रहा ना, तू ही देहे रहा ना। मैडम जी, लेकिन ई कैसन गई है, कुछ तोहरे कनवा में कही के लागता। अरे उ कुछ नाय कही ना, उहे कही ना कि बुढ़ापा है, मारू ओरू जिन, नाय अगर मार ओर जही तो तोहरे ऊपर केस चले लागे। लेकिन ई पहले बतावा, तोहे कहे रहे ना कि हमरी इतना हरामी केहू एक गाँव में ना हो, तो तू का करे आई गयो जब जानत रहू यही गाँव में हम हई? अरे तो हमें कौन डर बा तोहसे? और मैडम जी, एक हम तो जानत हई। तू जानत हू, लेकिन इतना दिन गायब कहाँ रहू तू पैसा लेहे के बाद हमसे? अरे बुढ़ऊ का बताई ना, ऐसन ऐसन केस हमरे लगे चला आए रहे ना, क्योंकि सॉल्व करब एकदम मुश्किल होइ गया। अरे तो फोनवा ना उठावत रहू तू। नंबरवा चेंज कइ देहे है ना, अब पुलिस है हम सब नंबर चेंज होत रहत है। मैडम जी, तब आज आई हो तब चुम्मा उम्मा देबू ने? अरे पहले हमार बात तो सुना। देखा मैडम जी, एक मिनट। अच्छा चुम्मा चाही ना? अरे मैडम जी। अरे तू एक चुम्मा नहीं, दो तीन ठे ले लिया, लेकिन का है ना, जानते ही अरे जानत है कि गरम करई खोए पहले। हाँ, अरे टेंशन जिन ला, 2 मिनट बैठा, 5 मिनट में आई गए हम। अच्छा ठीक बा, है केकर फोन आई गया। हेलो, हाँ झगड़ू लाल, कहाँ का मैटर बा? अरे कौनो बात नाई, हाँ सॉल्व कई दा थोड़ा बहुत इधर उधर रिश्वत लइके, और का जानत है। चला ठीक बा, हमहू आई है बे एक जगह मतलब मैटर सॉल्व करे। अच्छा चला ठीक बा, बाद में फोन करी थे। हे मैडम जी, चल तू थोड़ा आड़े। आड़े का करे चलबा? हाँ? आड़े का करे चलबा? हाँ, वैसे यहाँ के है, यहाँ के है, ये बा, है बुढ़ऊ। यहाँ खाली तू और हम। यही तनी गोड़वा यही बगलिया करा, तब न अच्छे से बात होए। बोला। ई कहत है, इतना दिन तोहरे बिना जैसे जनात रहा ना, लेकिन हाँ, तोहरे बिना से याद आई है। मैडम जी, तू कहे रहू ना कि जेके चाहबा ओके हम तोरी किहाँ भेज देब दू चार जने के, लेकिन तू आज तक ना फोने उठाऊ, ना एक्को हमार बातें मानू तू। अरे अच्छा, तू ही बतावा, अब हम लोग आम आदमी त है ही ना, अब है पुलिस, अब हम सबके इतना दौड़ भाग, इतना दौड़ भाग रहत कि हम सब ढंग से खाई ना पाइत, ना नहाई पाइत। आज नहाई के थोड़ो ना आई है। अच्छा, कुल छोड़ा, ई कहत है कि तब आगे बात बढ़े। अरे काहे के ना, पहले ई बताओ पैसवा कितना लगे है? ओकर तू टेंशन जिन ला मैडम जी, यहाँ त केहू आवे वाला ना है। नहीं, ई त हम अच्छे तरीके से जानत है कि एहर पूरे एरिया में तोहसे ज्यादा पैसा वाला केहू नाई बा और तोहसे ज्यादा स्मार्ट केहू नाई बा। तब एक काम करा मैडम जी, अंदरवा चला तब ने। अरे अंदर बाहर जाए से का फायदा बा है? जौन अंदर बात होई, उ बाहर भी तो होई सकत है। जान तू पहले हमार बतिया सुना, अंदरवा चलबू तबई न मजा आए। हाँ, अरे बुढ़ऊ, मजा वाली में कौन बात बा है? तू लागत चुम्मा न देबू का? अरे तोहके चुम्मा ही चाहे ना, ई बतावा, आगे पीछे देखा केहू बा? केहू ना है। जब केहू नाई बा, त इहाँ तोहे दिक्कत कवन बा? अरे नाई समझत हूँ, यहाँ खुला आसमान, पेड़ पौधा, सब कुछ, और अंदर के बात अंदर ही होए तो ज्यादा अच्छा रहे ना। अरे नाही बुढ़ऊ, पेड़ पौधा का देखबो करे त का बताए का तुहू झूठे। अब 2-4 हजार रुपया के नाते हम चली मड़ई में जाई, अगर केहू देख ले ताक ले त अबहीं काउ कहे देख के। यही के नाते कहा थी जौन बात बा यही चुपचाप मार के सुलटाई ले। अरे बुढ़ऊ, हम जानी थे कि तू पैसा वाला है, त इतना पैसा गर्मी मत दिखावा करा। हमरे देहिया में गर्मी है और हमरे पैसा में गर्मी है। ऊ त हम, अरे, जानत है। द तनी। हाँ? ऐसे ही ना, हम तोहे और कितना दे सकित है, लेकिन मैडम जी, तू कहे रहू कि तू खाली पैसा फेंका करा और तमाशा देखा करा, हम एक से एक तोरी के यहाँ भेजब, लेकिन एक्कउ नाई भेजी तू आज तक। अरे, अबहीं कितना दिन के बात बटवे करा, 2-4 महीना बीता है ना। त आवा ऐसे गड्डी और तोहे दिखाई ने। अरे नाही बुढ़ऊ, अब इतना गड्डी देख ले, एक काम करा, हाँ? अगली दइया पक्का जब आइब ना, हाँ। तब कि तो हम ही आइब और कि तो अपने कौनो लेडीज के भेज देब। ए मैडम जी, लेकिन आज हमार देखा, शरीर देखा, गरम हो ना, तो आज एके ठंडा करवावे बिना तू ही चल, नाही बुढ़ाई ना, जवानी हो मैडम जी। अब देखा जाजिन तोहे इतना दे दे है। अच्छा रुका, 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 हाँ। छोड़ा तनी, हम चलत है, छोड़ा तनी। छोड़ब ना मैडम जी। बहुत लागत है। ए मैडम जी, पहले एक चुमुआ दे पहले। हाँ, हाँ, अरे बुढ़ऊ, अच्छा तू बतावा, तोहसे हम भाग के जाब कहाँ? रहब अबहीं यही बाई, इतना जबरदस्ती। ए मैडम जी, अब बर्दाश्त ना हो तो चला मैडम जी। अच्छा, यही मैडम जी, अब यही खटिया, ए मैडम जी। हला अपन पैसा, हम जात हई। ए, ए। बाप रे बाप, अच्छा भवा कि हम भाग आए, वरना ई बुढ़वा आज हमार इज्जत लूटइ लेत। लेकिन कुछ भी कहा, ई बुढ़वा के लगे पैसा बहुत बा, अगर ऐसी पैसा चाहे त एकरे साथे छिनरपन करहिन के पड़े। आधा आधा। का हुआ आधा आधा? बेईमानी उमानी नहीं चले ना, हम पूरे तोरे ना जो ना पुलिस है, उलिस है, और जौन लेडीज है, सबके बताइ देब कि आवत ही मैडम जी छिनरई कइ के मेरे पैसा ले जात। छिनरई कइ के? और करे आधा तुरंत बाटा, आधा आधा। पहले हमार जेब टोवा, जेब टोवा। जेबे बस ना मतलब बा, आधा आधा से मतलब बा। आधा देब कहाँ से, जब बुढ़वा पैसवा देबे नाई करे तो तोहे हम कहाँ से देई? ना दे। कहाँ से देई, जब हमार इज्जत लूटत रहा तब तो नाई आऊ बचावे, और पैसा लेत की देइया आधा दे दे। तोहार इज्जत लूटत रहा? और का, जबरदस्ती कहत रहा कि मड़ई में चला, मड़ई में चला, जना कैसे हाथ गोड़ छोड़ा के भाग के आए हैं। जब इतना ही भागे रहा, का करे बदे पुलिस बन गयो? जब दम और औकात नाई रहा तो तब घरे में चूल्ही बासे और खरोटी बनाए हो तू। ए देखा, दम वाली बात मत करा, जानू कि ना, एक एक जने के छक्का छोड़ाई दे है, लेकिन कुछ भी कहा। अच्छा तू ही बतावा, जब एकरे बुढ़वा नदी गाड़ा में अबहीं इतना मतलब ताकत बा, और अगर ई जवान रहा होत त का करत? ऊ त हमके खटी सुनी था, सुने में हमहू का आई बा कि जितना गाँव के लड़की मेहरारू हैं, केहू छोड़े ना है। और अबहीं ले उहे करता। तोहरे गाँव में मिलाए के कुल कितनी लड़की मेहरारू हुई हैं? अरे होइहैं कइयो हजार, 10-20 हजार होइहैं। अरे मेरी माई रे। तबे ई बुढ़वा का खून अबहीं तक इतना जवान बा का? ए, लेकिन जान ला कि आज हम आपन इज्जत कैसो लुटाए के आए हैं, मतलब बचाए के आए हैं, कैसो आपन इज्जत बचाए के आए हैं। उ त हमके खटिया पोलारे जात रहा, पैसवा हथवा में आइ गवा रहा, अगर फेंके न होई तो ओकरे ऊपर न भागी न होई तो आज उ हमार इज्जत लूट लेत। पैसा तो रहा जमा के रहा। हाँ, और का पैसा काहे फेंकू हा? इहे त हमहू गलती करे ना। अब सोचत है सरवा कि पैसा हाथे में आवा की है, उ हमार हथवा धइ के दुनून खींचत रहा, तो उहे कवन पैसा। तू पढ़ाई पढ़ के ने पुलिस और थुआ बन गयो, तो ऐसे अच्छा अनपढ़े गंवार रही हो तू। अब इनमें पढ़ाई वाली और अनपढ़ वाली अरे इतना तोहर दिमाग ना रख, पैसा फेंक के आवत हो। चला, जान बची तो लाखों पाए। औ का कहत है? औ कहत है, जान लेत रहा। अरे जैसे एक कहावत नाई हो गई, उहइ समझ ला, आज कैसो कैसो आपन जीव छुड़ाए के चली आए। इज्जत लेत रहा है, का चुम्मी चुम्मा दे के ले ले तू पैसे, पैसे लेके आधा में आधा तू ले ले। अगर एक आध चुम्मा लेत ना त दई देत, नाहीं समझत हऊ। उ हमके कहत रहा मड़ई में चलइ बदे के। अब तू ही सोचा मड़ई में ले जात त करत काऊ? अब जौन कही जात हुए करत होए। हाँ, हाँ, तब उहइ समझ ले ना। और ये बतावा, एक आध चुम्मा दे के पैसे ले तो ई सब थानों में करत होबू ना? अरे नाही, तू इतना थाना में केउ फ्री बैठा बा है, तोहके चुम्मा तक पुलिस और पुलिसाइन। हाँ, अरे नाही, उ झूठ कहत हन कि छिनरा होत हन सब पुलिस और जितनी होत लेडीज पुलिस, जेंट्स पुलिस, उ झूठ। हाँ, होत हन, हमहू सुने हई। देखा, हम एक ठी पुलिस वाली है और हमसे तू ज्यादा बकवास मत करा, ठीक बा ना? और वरना अगर गुस्सा लगे तो है। अभी के आई के बा? तब भौजी, हमें आदत ना, गाँव के ततौ, हमें आदत ना, ततौ ताता जाता डरामा ओलामा होता ता। ई हमरे गाँव के सबसे बड़ा चूतिया और भिखमंगा मनई है। ए भौजी, अरे तब ऐसी बात है करे को। भिखमंगा तहु दिन, और ई तहत है, इंतल ना, एकदम। एक काम करे, चड्ढी निकाल दा। आ? चड्ढी निकाल दा। नहीं भौजी, तोहार लोल ने एक नंबर लागता। तू ना एकदम डरामा में ना, दुंदन ते ऐथे दोलू मालू, ऐथे धलाधल। और अच्छा। थोले वाले पित्तल, हाँ, नेहे थाऊ ना, एक नंबर। ए भौजी, तहाँ डरामो होए, हमहू देत है आई। एक नंबर, लेकिन ई नकली वाला नाई। हाँ। असली वाला है। ए, नाही, डरामा में असली वाला नाही उत्ता इधर। पीके दादा झगड़ा भरा हा हमसे और पीके दादा से पटक पटक को हमें उनके हम पटक पटक मारे रहे, झूठ बोल के बताए है, पटक पटक उन मारे रहे, पटक पटक और हमें मारे रहे। हाँ, तो डरामा में एकल लोल थोलिन कलवाई बुलहउ थे। 100 नंबर फोन कर रहे हैं, पुलिस आई है। अथिला वाला है। और का? वो अपन चड्ढी से मारा नहीं पूरा। मैडम जी, नमस्ते। सैल्यूट कही जात है, नमस्ते ना। हाँ, नमस्ते मैडम जी। ए मैडम जी, पानी वानी पियो ती नहीं? अरे पानी वानी पीब है। एक तो दिमाग ऐसे खराब बा, ऊपर से आए के पानी निपोरा पूछत है। बुढ़वा इनकर इज्जत लूटे चाहत रहा, पैसों से देहे रहा। ऊ थोड़ा भाभी के ना मजाक करे वाली आदत बा है। छोटा है हमार, काहे की इज्जतवा डाउन करत हऊ? तहो मैडम जी। तू ही कहू ना कि इज्जत लूटे वाला रहा, पैसे दे रहा, पैसे फेंक के भाग गए है। अरे नाही, ऐसन कौनो बात नाही बाटे। बुढ़वा के समझाए दे है, आइंदा से अब इनके साथे कौनो बदसलूकी ना करे। पैसा दा, आधे से समझाए का होता? अरे तू थप धूथई धमेला कले हऊ बुढ़वा के। कब है? अरे लेडीज है। देखा था यार, लड़किया ही है हमहू। उ ना देता था ई। नाम हम ना निथा तो ले, देले थो आपे। ऐसन बात बा ना, ये भाई नया ड्रेस बनवाए, बिल्लवा लगवाए, भुलाई गए हैं। यही के नाते। ए मैडम जी। तब सही में सब ड्रामा वाला समझे। ए, मैडम जी, ई पहले बतावा, बुढ़वा के यहाँ थैम गल हो? हाँ, गई तो रहे। तोहे थोल दे थई थे दा। अरे तो छोड़ काहे ना दे, पुलिस वाली, पुलिस वाली से सबे डेरात हन। लेकिन मैडम जी डेरात रहा, लेकिन तब वो खटेले सुतत रहा। ई तो हमरे इज्जत के एकदम ही धजिया उड़ा। तो थती अब ले सुतत रहा। हाँ। हेलो, जय हिंद सर। अच्छा ठीक बा, अबहीं आवे के पड़े? अरे उनके बुलावा के दावा, ये बुढ़ऊ ना पकड़ पाए हम, बुढ़ऊ हमारी इज्जत लूटे चाहत रहा। ठीक, ठीक सर, अबहीं एक जगह आई, थोड़ा एक छोटा मोटा केस I गवा रहा ना, उहे सॉल्व करे आई है, तो अबहीं, हाँ, हाँ, ठीक बा, ओकर टेंशन तू मतलब, ठीक बा, उ वाला केस हमरे लगे भेज दा, हम ओके सॉल्व करवाई देत हई। एक है संभारी ना पावत हन, दूसर का मांगे कोशिश करत हन, इहे कहाँ ये मैडम जी, ये थे हमार बात सुना, हम तोहे थमधावत हई, तई थे बुलवा पकड़ाए। बताई? ए भैया, एक ही बात बताई। अब हमरे बस का नाई बा कि उ छिनरा अरे हम बतावत हई ना, दैथे पतलत है, ओते बिना दैथे मुर्गी के फथावे बिना ताला फेंक जात है ना, ओथे ताला फेंका। त का बुढ़वा मुर्गी है का, कि ओके ताला फेंकब? अरे नाई थमधत हऊ, तू दा ओथे प्यार वाली बात कला, और केहू थे वीडियो बनवा ई मोबाइल में अपने, ओतले बाद उहे वीडियो ले के ओते दानी में ओतले डंडा मारा और ले जा जेल में बंद करा, तब समझ में आए। प्यार वाला जाल फेंकी है। एक मिनट, एक मिनट। प्यार वाला जब जाल फेंकी है, तो एनहू में प्यार वाला बतिये करी, तो एन्ना फंसी है। बात है ना, हमार बात सुन, हमार भौजी, एक मिनट, चुप रहा। मैडम जी, हाँ। एक काम करा, ई तो दुल्हवा बहुत बढ़िया आइडिया देहे बा। अब तू एक काम ई करा ना कि तू चली जाओ बुढ़वा के लगे। अरे ना, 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 बुढ़वा के लगे ना जाओ। हाँ। चुप रहा। मैडम जी। एहर सुन, रिश्वत चाहे ना। आधा से ज्यादा। आधा से ज्यादा का, पूरा ले लू। तब ठीक है, तब जाओ। ए मैडम जी, हमहू सुने है, देता, तब हमहू देता है तू। हम वीडियो बना एक काम करा, तू ही चला जा मेहरारू बन के और उनके लगे सूत के सुहागरात मना, चुम्मा दे, कुल चला आ जा, हम वीडियो बनाए जा। अरे नहीं, सुना हमारे एक बात, एक काम करा भाभी, तू चली जाऊ बुढ़वा के लगे और एके तुतुरहवा के दे दू मोबाइल, ठीक बा? पहले तो तू जाए के बुढ़वा के अपने जाल में ऐसन फंसाऊ ना कि बुढ़वा तोहरे ऊपर मतलब एकदम विश्वास भरोसा कइ के कुल बोले लागे ना। अरे बतावा, जब बुढ़वा सुहाग रात मना के वीडियो बनाई है तब? मतलब सुहाग रात ना मनावे के बा। हम बतावत है थपथे वाली बात देथा। तुहू और लेनहू ना, दूनो दने दा, दानू दूनो दने के। देखा, हम नाई जाई सकित, काहे के जानत है, हमार एक बहुत अर्जेंट केस I गवा बा है, और हमार सर जी फोन करे, जौन बड़ा सर है ना, उन फोन करे रहे, हमके अब है तुरंत जाए के पड़े, एकरे वजह से हम तो हाँ, ठीक है, दा मोबाइल, इनके दा। गाड़ी में औकात ना है, बुढ़वा पकड़े भी दा। अरे तुहू गजब बतियावत हो, बात औकात वाली नाई बा, मतलब लेवल देख के बात किया जात हो। बुढ़वा बहुत पैसा वाला बा ना, अब ओकरे साथे हमने ज्यादा कुछ अबे कही नाई सके, काहे के कि अपने के जनते ही हो निकाले के बा, एकरे नाते। मैडम जी, हम बतावत है बुद्धि, देथा, देथा, दबई थे थतिया बिथा रहे ना, हम बाउदी तैयार हो तू कि नाई? ए मोबाइल दे दे यहाँ मैं ना, और हम दूले थे वीडियो ऐथे बनावत रहब, दैथे ये दई है, ऐथे खाली लत्ता धई के ऐथे, ऐथे दांत रही है ना, तब थे बुढ़वा जब देखे नहीं ना, तू दे पतल के लिए अपने थतिया जब पटक दे, हम पीछे थे ऐथे वीडियो बनावत रहब, और दैथे लुन्नी थोल ते एनते ऊपर तलहई तले, तुरंते हम दौड़ के पहुँच दावे, और उहे वीडियो आधा तत तैते, आधा लियाई थे, तोहे दे देबे, तू तेज तेज हुआ तले ऊपर। शाबाश, शाबाश। हमके लागत है कि तोहके अपन कंपाउंडर, का कहत है? असिस्टेंट। असिस्टेंट, हाँ। बनावे के पड़े तोहके। ए मैडम जी, 3000 देबू तब हम तोले थाते, मतलब लहि जाब दानू। लेकिन एक बात, तोहर चड्ढे काहे नाई समरत? ए मैडम जी, ता हो ना, ई डोलिया वहीं टूट गए ना, एकले वजह से। 3000 ना। ब्लाउज के डोरी बांधे रहे ना अपने बहिनी के ब्लाउज के, तो उ डोरिया टूट गई बा, ना ए मैडम जी, ताम ते बात तला, ताम ते। महीना के 5 से 10 हजार रुपया देबे। तब मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमें देथा, तुरंत हम आई दे एकदम, तला हम तोहले थाथे ला हम, हमें थाली में। ओरिजिनल ड्रेसवा? और ता देथे मैडम जी के वैथे हमला हो, और मैडम जी। ड्रेसवा मिला है? हाँ? ड्रेसवा कहाँ मिला है? अले हम लियाए ना मैडम जी, तू हमें थाली तेतना तो हुआ देते? 5 से 10 हजार। हाँ, तू हमें 10,000 दा, हम तोहले एकदम ना पीछे पीछे एकदम लदा ला हम। एक काम कर, 10,000 मांग दे, हम पीछे पीछे लगी रहा। अरे भगवान, यहाँ कौनो शूटिंग लाइन थोड़ो ना चला ताकि जिहिक ना तिहिक घुसाई ना। भलती, भलती। हाँ, उहई भर्ती। हाँ, लेकिन मैडम जी, हम तोहले ताते हम दांतो, हमें तू 5,000 दू, तला। चला, अपने सर से बात कइले, 10-15 हजार तो देइन देई। और तौने डाली था ही हो। हैं? तौने डाली थे। हम आई है पल्सर से, अरे पैशन प्रो से। हम तलाई ले थे, तुल डाली। चलाई ले थे? और ता। इनके बिना ठेला खरीदू, ए ठेला चलाई, तू ठेला बैठ जाओ आराम से, ना तेल लगे और ना कुछ, 50 रुपये मतलब जापन का तहार। ए मैडम जी, तू दे चाहे ना दे। थोला उतुल बात, अब आधे ता तलाई था, ऊ बतावा। देखा, वैसे ये बताओ तोहार नाम हम का रखी? हमार? हाँ। कंपेलू। अरे नाही तो हो। अरे हमार गदोधर नाम है। ठीक बा तो, का हो? गदोधर। गजोधर। अच्छा। पागल हाफ माइंड नाम हो। अच्छा, गजोधर पागल। ए भौजी दे, मतलब, ए मैडम जी, देत है, ये गलत बोलत है, इंतर थोड़ा एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ। ए बतावा, हाँ। जौन हम काम तोहके कहे है ना, हाँ। उहे इनके साथे जाए के कही दे, मतलब, ठीक बा? तो तुरंत तोहके 2000 रुपये देवाइब अपने सर से। तुरंत ही तला। कौन काम? अरे वही बुढ़वा के मतलब छिनारा में फंसावे वाला। अच्छा। और बुढ़वा जब जेल में आए तो भाई ओके बेल ओल मांगे तो भाई पैसा लगबे करे। तो बेल, बेल खाए? अरे बेल मतलब बेल हो, जमानत, जमानत। ए मैडम जी, अच्छा। मोबाइल आपन हम वीडियो बनाते लेते आए तो ही देब। अरे बुद्धू, अगर हम आपन मोबाइलिया तोहके दइ देब, त हम रस्तवा में जाब त बतियाब कैसे, केस कैसे सॉल्व करब आपन? हाँ। तोहरे लगे मोबाइल होए ना? बॉयफ्रेंड से बतियाइबू? हे मैडम। सर से बतियाइब, अपने सर से। अच्छा, चला। हे मैडम जी, अब जात है इनते थाते, तू आपन ख्याल रखा। और एक काम करा, हाँ। इनकरे पास हमार नंबर बा, जैसन भी होए। अब तक वो अपने ख्याल रखत रहे, तोहार ख्याल ना रखत रहे, न तू जात रहे उनका ख्याल रखे। सुना, जितना हम कहती बकवास मत करा, तोहसे सीनियर है हम, जितना कही उतना करा, वरना नौकरी से निकाल देबे। नहीं मैडम जी, बोला। अरे, इनके पास नंबर बाटे हमार, अगर जैसन भी हो बुढ़वा कुछो करे, तो तू बता, तुरंत फोन कर। एदे पारी ना अपन पूरा जितना भी होते हैं, डीएम, एसडीएम सबके लेके आए, ओकरे बाद फोन चला तुरंत। होए। चला। चला। ठीक बा, जा, जा। ए मैडम जी, देता है, बेइज्जती तल थे पुलिस ते। अरे नहीं, बेइज्जती नहीं, देवर भौजाई पुलिस बहिना है तू, चला आराम से, पुलिस में छोड़ है। ए मैडम जी, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। अब त हमार एकदम काम आसान होइ गवा। ई पागल हो आइ गवा बा, कम से कम एकर पगार मिलबे करे 20 से 25 हजार रुपया, 5-10 हजार रुपया दे के एकरे पीछे 10-15 हजार रुपया हमहू कमाई लेबे। चला, उन्हें त गए ना आपन काम करे, अब चली हमहू आपन एक केस बा उहे सॉल्व करे आई त।